जल्दी जल्दी आइए, जुड़िए। आप सभी को बहुत ही आज का दिन शुभ दिन था, गणतंत्र दिवस 26 जनवरी। बधाई आप सबको। और देखिए, हमारी सलोनी है, तो सलोनी हमारी मनावे गइ रहू 26 जनवरी। बोला, हाय करा, नमस्ते। नमस्ते। जल्दी जल्दी जुड़िए आप लोग, आइए, हम सब तो सबसे बतलाबै। सही से, सही से बोला, आप सबसे बात करब। आप सबसे बात करब। चैनल पे। चैनल पे। हम वीडियो बनाइत है अपने चाची के साथे, कैसन लागत है? हम वीडियो बनाइत है चाची के साथे, कैसन लागत है? मौसी के साथे। मौसी के साथे। जल्दी जल्दी आवत जा। जल्दी जल्दी आवत जा। तो दोस्तों, दे दो तोसवा अनुज, दे दे। तो सलोनी हमरे तोसे बिनु जिद्दियान हईन। अबे चाय बना बाकी बे, तोसे बिनु चिल्लाए लागिन। गा तो चाहिए लिया तो बना होता तो आराम से खा जाते। और ठंडी लागत बा भाई। तो आइए दोस्तों, जल्दी जल्दी हमारे लाइव में जुड़िए आप सब। काफ़ी दिन हो गया लाइव जुड़े आप सबके बीच। और भैया आप सब, आज हमारा गीत नहीं गया क्योंकि काम बहुत था, काम की वजह से खेत में चले गए थे हम खाद डालने, और भी काम था घर पे। तो आइए, जल्दी जल्दी जुड़िए दोस्तों। चाची। का? कौन गाना गाए रहो सलोनी आज? कौन? गाना गाए रहू? जहाँ गणेश चिंता वहाँ ढोल होता है, जहाँ तिरंगा लहराता है वहाँ फूल उड़ता है। आहो, फिर से कहा, जोर से सुनाई दे। अच्छा, हमरे सलोनी देशभक्ति शायरी सुनावे चलत हइन आप सबके। कैसन लाग, जरूर से जरूर कमेंट में बतावें जल्दी बोल के। भैया लोग जुड़े जल्दी से। जहाँ गाड़ी चलता है वहाँ ढोल उड़ता है, जहाँ फूल लहराता है वहाँ तिरंगा लहराता है। जहाँ तिरंगा लहराता है वहाँ फूल उड़ता है। जय हिंद, जय भारत। ये तो कहे रहू। तो दोस्तों, आप सबके सुनाई न देहे होए, इतना धीरे धीरे बोलिन हमरे सलोनी कि जहाँ गाड़ी चलती है, वहाँ धूल उड़ता है, और जहाँ तिरंगा लहराता है, वहाँ फूल खिलता है ना। तो बेस्ट शायरी है, बहुत ही अच्छा। जय हिंद, जय भारत। तो बहुत ही प्यारा शायरी, हमें तो लगा बहुत अच्छा। आप सबको कैसा लगा, ज़रूर बताइए। हमारी प्यारी प्यारी छोटी छोटी बच्ची, हमारे भारत में रहने वाली, भारत के नाम से कितने खुश होते हैं, जिस देश में हम हैं। डीजे वही ना बजाओ नहीं। डीजे ना बजाए रहे हैं। डीजे ना चार्ज ले। डीजे ना चार्ज रही, कह दे ओकर, पहले से चार्ज कर दे ओकर ना। ऐसे ही। और जौन हम गाना बताए रहे, ओका गाए रहू? कौन? नहीं। हाँ। गाए रहे तो। गाए रहे तो। एक छोट चवन्नी चांदी की, जय बोलो महात्मा गांधी की। एक बताए रहे, गाए रहू? एक छोट चवन्नी चांदी की, जय बोलो महात्मा गांधी की। एक छोट चवन्नी चांदी की, जय बोलो नेहरू गांधी की। हमने आवत है। हमने आवत है। एक छोट चवन्नी गांधी के। जय भारत, जय हिंद, जय हिंद, जय भारत। इतना मोट मोट किताब। हाँ जी। तो आइए दोस्तों, जल्दी जल्दी जुड़िए। आहा, इनका तोसवा दे देता भैया, खाई लेतीन हो। एक छोट चवन्नी चांदी की। एक छोट चवन्नी चांदी को। जल्दी जल्दी आइए भाई। आय माई रे, इतना तेज हमरे दाढ़ी में लड़ गए, मार देब तोका हम। वो देखा का कहते हमरे बाबू, अनुज बाबू पढ़ रहा है। सलोनी हमरे आए हैं, खाली मस्ती करत हैं, रात के शीशा देखत हैं। कहाँ जाबू हो? कतौ ना। कतौ ना है, तब का? हम पास्ता नहीं, डोसा ले। लुचवा दे रे, कहाँ धरे है? दे दे बच्ची, एक दे दे। अभी गिराइबू अभी बिस्तरा पे। जा नीचे खा। लहर लहर लहराए हूँ। यह देखा, कपर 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 खात है। जेका जेका खाए क होए आवा, चाय और टोस। जेका जेका खाए क होए आवा, चाय और टोस। लेकिन ओकरे बदले में हमार चैनल सब्सक्राइब करे के पड़े, तबे चाय मिले न। चैनल सब्सक्राइब करे, तबे चाय मिले। आइए दोस्तों, जल्दी जल्दी जुड़िए। तो हमारा बहुत ही प्यारा गीत 26 जनवरी का था, सॉन्ग, जो कि आप लोग हमारे चैनल पर पाएंगे। सन 2022 का था वो, नहीं, सन 2024 में शायद हमने गाया था उसे। तो चल रहा है। हम करिया ना भाई। होगा वतन रखवाला, दूध से हम, खून से हमने सींचा तुमको, दूध से पाला, हुआ लाडला मेरा, हुआ वतन रखवाला। हाँ, बाटइ या बकरी के नाई चबात बा, खात बा या। वाह, गबर, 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 गबर। ये बाटी। का करे की? का करे ही? इनका मारी है आज। काहे के मारी है? वैसे का इनका मारी। अरे बतावा, कथा भी नु मारी। मैं तो इसी गाए, रात में कंधा नहीं कर सके, वैसे मनी है। हाँ, बताए। अनुज की यहाँ आइन। काबा तो है, अनुज यहाँ। तो दोस्तों, चलिए मिलते हैं अब अगले वीडियो में आप सबको। बहुत ही प्यारा प्यारा गीत हमारे चैनल में, आप सब सब्सक्राइब करें और हमारे वीडियो को लाइक करें, शेयर, कमेंट करना ना भूलें। तो दोस्तों, छोटे क्रिएटर से आप बड़े बनते हैं, तो आप लोग हमारे वीडियो को ज़रूर से ज़रूर देखिए। हम भी, जो भी भाई बहन हमारे चैनल को सब्सक्राइब करते हैं, कमेंट करते हैं, उनका भी हम चैनल को सब्सक्राइब करते हैं और कमेंट भी करते हैं, देखते भी हैं। तो आप सब एक दूसरे से जुड़ेंगे, तभी सोशल मीडिया में आगे बढ़ पाएंगे। दोस्तों, अशोक सिंह। आइए भैया, जल्दी जल्दी जुड़िए आप लोग, क्योंकि काफ़ी दिन के बाद लाइव आई हूँ और हो सकेगा तो मैं शाम के टाइम 7-8 के बीच में ज़रूर लाइव रहूँगी। के अयो दैया, ठंडी पड़ रही है। और जहाँ कुल गिराए बाटू ना, गिराए होबे तो का हम बताई, चूटी कटी है तो। चूटी? का चूटी कटी है? वो जौन कुल गिराए बाटू, मीठा गिराए हैं, तू गिराए हो कुल तो बस, बस। कने निनुआ, निनुआ आज मनई बनाए। मनई में का बारे आई हो दादा, बहुत ठंडी पड़त बा। ए चाची, इनका मनई बाने ना कर, नहीं कटे छोला के भाग जाई, मनई बाने ना। मनई बाटे न और का। मनई में तो आइए दोस्तों, जल्दी जल्दी जुड़िए आप लोग। डोगी, डोगी, डोगी। आ डोगी। डोगिया, देखते देखा जावे। आज तो दोस्तों, जुड़े रहिए हमारे चैनल में, लाइव में बने रहिए आप लोग। फिर कल इसी टाइम हम लाइव रहेंगे। जल्दी जल्दी जुड़े। चिल्लाओ मत भाई, चिल्लाओ मत। देखा, देख ला, हमरे डोगी के आप सब बतलाई हैं। देखा, डोगी। डोगी, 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 डोगी। शीशा देखावत हऊ हो। देखा, हाँ। आज के फोनवा बतलाई भी ना कैसे देखा। सीधे फोन आए बाटे। तूने, अरे, डोगी। डोगी, हमार डोगी देखा दे। डोगी दिखाइए, दिखावा डोगी के। तो बाय बाय आप सभी को, गुड नाइट। सलोनी, बोलो गुड नाइट। Good night. आप सब जल्दी जल्दी जुड़िए, कल हम फिर मिलेंगे। कल मैं फिर मिलूंगी। ये देखो मुन्नुआ कैसे करता है, ऐसे करता है, जाते ये देखो, ऐसे करता है।